अब तो भाई का है, अब पैसवा ना लागे, अब कतौ भी जाबू तो पैसवा तो लगबे करत है। देखा है, मैं काई ओई लाग गया है। अरे काई ओई, तू का अब बतावत, यह धरे धरे होई जात है, कुछ नहीं, सब साफ कर देबे हम। काहे दिमाग खराब रहत है। मेहरारुएन तो इहे, मेहरारुएन कुछ मालूमे नहीं आ जान ले। पेवर जान ले, नत्थू सोनार पेवर देत ही। का जी, कैसे लगन तो चालू होइ गया है, अब की हमार धंधोई न होई का? बियाह शादी तो पड़त आई, सुतवे नहीं, एको अउते नहीं है, सोना चांदी कुछ खरीदे। हमका लागत है जाए के परे हमका गौने में, गौने में घूम के जाई बेची, तराजू फिराजू लाइन न जावे, और एक आध दुई आना ज्यादा बताए दे, तो हम कहा मैं एनु करते हैं, कहते घर से तौल के लेके आए हैं। हाँ? और मेहरारुअन तो बेवकूफ होवे करती, आराम से बेच देवे, कुछ हमारा फायदो रहेगा, उन्हों घूम घूम बेचा, ये सही है पर है। रावत बेटवा हो। हाँ बाबू। भैया हुए पेटिया और हमार कपड़वा और झोरवा ओरवा सब लेके आ बेटवा जल्दी। लावत है। ल्या। वैसे आज कहाँ जाबे बाबू? अरे यार, एको देखत हा, एको सुतुए न एको आवत हा, सोना चांदी खरीदे, पूरा लगन बीती चली जाती है। और जात है सारे गौना में घूम के बेचब, और गौना में जनता है, ये तराजू तौल ले है, और हुआँ एक आध दुई आना ज्यादा, मतलब, कहा मेहररुआ कुछ नहीं जान पाती। और जा बेटवा, तू पढ़ा, मन लगाई पढ़ा। ठीक है। हाँ, जा पढ़ा। बतावा ले रमुआ के मर्जी, एकदम जान ले, सब देख ली, है कि नहीं? सब तो बाटे, तो फर्स्ट क्लास चली यार। मेहरारू एनहन घरे दुआरे रहत ही तो ज्यादा लेंगे, जेका काम नहीं रहा, शादी ब्याह नहीं पड़ा है, उन्हों लेंगे। और फर्स्ट क्लास बेच देबे और कुछ हमार फायदा होइए। अब हियाँ दुकानी पर है तो तौलवा लेती तुरंत आँखी के सामने, जान ले एकदम। और घाट ओहमा कम फायदा मिलत है। गाँव में घूमो तो कुछ लहान खाए वैसनो। ये है झोरवा बहुत बड़ा है, लेकिन चला बड़ा रहे तो सही है, गिरे उरे तो ना, चली बेच आई घूम के। चली पैदल जा तो सही रहे गाँव खेड़ा में। और जय राम मंगुर काका। जय राम, जय राम। अरे कुछ लेबे हो सोना चांदी? अरे का करब हम सोना चांदी लेके? काहे? आ भरे बेटवा लड़के हाई रहे, का करब हम केकरे अरे खातिर ले ले यार, पहले यार, चाहे हम ले। का मेहरारू वही हम पहरब? अरे तो कहा यार काका यार, मेहरारू पहने थे। ना है यार, का मेहरारू पहनबे करते यार, का है, हमरे बस के नहीं, नहीं, का करब हम? अरे तो पतोहिए हुई है यार, ले ले। बेटौने नहीं तो पतोहिया कहाँ से होए? खुश हो गए है यार, ना। पतोहिए ने एकदम जान ले। बेटवे नहीं तो पतोह कहाँ से पाऊ? अरे तो अंगूठी ले ले, एक पहने यार। अरे यार भाई, हमरे बस के नहीं, न कुछ न लेब हम। अब जानत हा, ये हमार अकेले जीव, हम परेशान खुदे ही, हम कहाँ से लेब? तू तो बेचे वाले हन, तो बतौबे करबे, एक से एक ले आ। अरे यार, अब निकला रहे गाँव में यार, तू बुढ़वा ठेल तो आजकल देखत है, पाँच-पाँच, छह-छह अंगूठी पहन के मेलवा में घूमत रहत यार, एकदम जमाए दे। अरे, तो उनके बात छोड़ दे, वो दूसरे टाइप का आदमी है, हम दूसरे टाइप का आदमी यही। हम का करब लइके का बदन हम। तो दूसरे के जा ठगा भैया, हमरे बस के नाहीं में। तू यार कहा था हम ओहमा के आदमी न होई तो का तू यार, तू यार न लेबे छक्का है का? छक्का नहीं, जो हमरे लड़के नहीं तो हम का करब लइके? तो लेबे ना, एक खिलाई ले, हैं? न लेबे? का करब हम? अरे पहिन ले है यार, बरमा यार, जान ले यार, दुपहरिया में निकरा है। तू यार मारे सब, चला, चाहे लेबे, चाहे जिन लेबे। का करब लइके हम? अरे मारा गोली यार, तो का हम देबे न करब। देखउबे भाई, 3000, 4000 वाली चीज तो हम का छोड़ा यार, तो का हम जान के कौने में के है यार। खाली बात ओहन क्या? ले न पाऊ हम भाई, जात है यार, दूसरे दुआर देखा। जा देखा, जा। चल, बुढ़नचऊ बोहनी खराब कइ देहेन हमार। इतना और भौजी भले आ? हाँ, भले। कुछ लेबू? हाँ? का लेहे? अरे लगन शुरू होइ गया है, बहुत चीज लाए हैं जान ला, सब नए जमाने के हिसाब से सब अबकी जान ला ढूंढ ढूंढ लाए। सब एकदम नया क्वालिटी में है, जान ला सब सामान। चाहे पाजेब लेक होय तो देखा, लइ ला, बढ़िया पाजेब है, एकदम मस्त फर्स्ट क्लास है, जान ले, ले। और का लेहे है? अरे बहुत चीज है, पहले देखा करा तो, एका देखा पहले, एका क्वालिटी देखा, ले, देखा एका पसंद करा। जान ले एकदम पहिन लेबू तो गजब के लगबू भौजी, अगर लगन में गऊ ना तो एकदम जान ले बवाल है। तो लागे। अरे अब तो भाई का है, अब पैसवा ना लागे, अब कतौ भी जाबू तो पैसवा तो लगबे करत है। देखा एमा काई ओई लाग गया है। अरे काई ओई तू का अब बतावत, यह धरे धरे होई जात है, कुछ नहीं, सब साफ कर देबे हम। काहे दिमाग खराब रहत है। मेहरारुएन तो इहे, मेहरारुएन कुछ मालूमे नहीं आ जान ले। पेवर जान ले, नत्थू सोनार पेवर देत ही। नत्थू सोनार के आगे कहूँ ये मौजा भरे में नहीं यहाँ सोनार जान ले। हाँ, और एक अलावा भेजी तो, नहीं तो मेहरारून का आजकल भरोसा नहीं रहत, अगले दाएं माँ हेराई गए रहा, गाँव घूमत रहे। का तू हमका चोर समझे या का? अरे तोहका नहीं कहत है भौजाई, हम दूसरे के कहत है, जैसे एक जगह गए रहे ना, हुआँ हमार हेराई गए रहा एक चीज, यही बिना हम बतावत है। और देखत यह, देखा बढ़िया एकदम झालरदार में डिजाइन वाला क्या है यह, ये जान ले एकदम पहिन लेबू तो गजब आए, बाल चोटी अटे भौजाई, हाँ? जानत है। हाँ, देख ले कैसे तोका लागत है, अपन समझ ले। ये बाल चोटिया नीक लागत ये है। हाँ, तो लइ ले ना भौजाई, एक नंबर के चीज है। कै रुपये का है? अरे, अब कै रुपये का हुआ जानती है, मिट्ठी गोली अटे खाबू। अरे, मतलब दमुआ एक है। अरे, दमुआ लगाए दे तोका हिसाब से ही जान ले, एकदम पड़ जाए हुए लमसम 9,500-10 हजार, 10 हजार मान के चला। 10,000 नहीं कहबे। 10,000 के भाई पड़ जाए। अब जान ला पहचान के अहू, भौजाई अहू। कितना गाँव भाई? घर के, हाँ? कितना? अरे बा? भौजाई, वो 3 तोला के है। जान ला नत्थू सोनार के कुछ कमी ना पउबू, नत्थू सोनार एकदम जान ला पक्का है, जान ला मोहर मारी चीज एकदम बेची थे। और का लेहे है? अब बहुत चीज है भाई। अरे देखावा। का चाही तोका, हमका परेशान ना करो भाई, बतावा का तोका चाही, उहे हम निकारी। देखावे पहले, देखब का का लेहे। अरे तो का का तोका, अब का कितना देखाई, अब जानती है बार बार भरे में सब बेकार होत। बताओ तोका का चाही? ये बाल चोटिया दे। बाल चोटिया लेबू? ले ले, 10,000 लागे, बस ज्यादा नहीं, 10,000 में मिल जाए आपका फर्स्ट क्लास आ जाए, ले। कम तो नहीं है? अरे अब नत्थू सोनार के ऊपर तोका भरोसा नहीं है, इतना पुरान तोहरे घरे के हम सोनार है, तोहरे आजा परबाजा जान ला हमरे बाबू से लेत रहे। अब तो हमरे बाबू गुजर गए जब से, अब हमहिन सब संभारे है, और तू अब हमहिन का डाउट करती है। अच्छा जा भौजाई, जल्दी पैसा लाओ, हमका बहुत होता है लेट, अबे हमका और जाए के है बर्मा हरे के सब के। बैठा, लेके आओ। लेके आओ। ई बुढ़ंचवा, बुढ़ंचवा मारी से दिमाग खराब कर दी से। बोहनीन के टाइम पे जान ले ई बुढ़वा, एक खिनाई ले पाई अंगूठी 500 के, कान कहाँ दलिद्दर बुढ़वा रहा बैठा, दिमाग खराब हो गया। हैं? अब इतना हम माल लाद के लेके आए पूरा, जान ले बिचाई जात तो आज हमार काम हो जाए। चलो, 3,000 का तो मारे हैं, नहीं को आज देखा चाहिए। ला, देख ले। पूरा बाग नहीं। देख ले, हाँ। अरे भरोसा बा भाई, जान ला, ई सब तो घरे के ही, सब घरेलू सोनार ही हम तो है, जान ला, इतना यकीन है हमका, इतना जान ला, हम नहीं शंका करी। तब भाई आपो सब तो ईमानदारी से देंगे ना, अच्छा सामान पावत ही आप सब, तो ऐसा थोड़ी ना हमरे साथे करबू। हाँ? और कुछ चाही तो चली आवा करा, तू तो अब की आउबा ना, बियाह शादी नहीं पड़ा का तोरे घर में की? पड़ा है। हाँ? दूसरे के नहीं ले जाता। अरे आवा हम, अरे दई देब, ऐसा नहीं, पैसा ना रहे, साल खान में उधारो कई देब, ऐसा कुछ जिन समझा करा भौजाई। टेंशन जिन ले करा, तू चली आवा करा बस। हाँ? ठीक है, जब देखो तो। तो चला ठीक है, हमहू चली, देखी दूसरी जगह कतहूँ और फेल होइ जाए। ये तो जानती है, अब दिन बहुत छोट होत है। हाँ? चला फिर चलता है, हाँ? चला। चला, इनहू घरे आइगे। आओ दादी। हाँ भैया। कैसे बाटू? ठीक है। तबीयत पानी भले है? हाँ। चिन्हत यार नहीं हमका? चिन्हत है। अरे नत्थू सोनार बेटवा, उ नत्थू है हम। जौन तोरे पुरान सोनार रहे, नहीं बेटवा है हम। हाँ। हाँ। काव लेहे यार? अरे लाए है बहुत चीज दादी, चाहे जौन ले। ए, देखा, नया जमाने पाव जी। भाई सब देखावत हा। जयराम वर्मा, अरे यार काका, तू ही नहीं का वहाँ बैठा है? चला। हाँ, भाई सब देखावत हा भाई। ई तो बड़ा ओजन आ बियाहे वाला यार। हाँ दादी, अब लइ ला पतोहियन, पतोहियन बिना बहुत बढ़िया है जान ले एकदम। हाँ, पतोहिए लायक तो है बहुत बड़ा। पसंद है ना तोका, मस्त लागत है एकदम जान ले। पसंद तो है। अच्छी चीज रहा तो एकदम जान ले, पतोहिया अगर पहिन ले ना तो कहू ई ना कहे कहा पतोहिया नीक नहीं लागत है। एकदम जान ले। ज्यादा सामान गहरा गहरा दिखावत हा, ई कैसे हम खरीद पाउब भाई? अरे यार, पसंद है दादी के यार, तू कान का बोलत है यार, दादी पसंद करत ही है यार। वर्मा शांत रहा कर यार। बर्बादे कर दी। अरे, पसंद तो है। कितने के देबे का? दादी, कम से कम नहीं तो 20,000 के पड़े। 20,000? हाँ भाई, ये कम से कम नहीं तो 15-16 तोला है, दोनों मिलाई के। चलो, ठीक तो है। और ले ले। और मंगलसूत्र देखे खोए तो देख ले, मस्त एकदम नए मॉडल के आया है। अरे का यह चलता है जमाना। दुनिया का भाई। आजकल सब ये बियाहन वाला लाया है। आजकल ये चलता है दादी, एक नंबर के जान ला है। और एकरे आगे कुछ जान ला फीका है सब कुछ। दादी सब खरीद लेई है, पैसा हमारे अरे चुप रहा यार तू, तू परेशान कर दे कान का, तू चुप रहा। पसंद तो करे दे दे यार, वर्मा यार, तू बीचे में कान का अटकावत रहा बेटा। हुआ तोका कहे एक अंगूठी ले ले, दिमाग खराब कर दे, नहीं ले एक अंगूठी। तू फंसावत है भाई के दुआरे पर रोज रोज दौड़त। अरे यार वर्मा, हमेशा नहीं यार, ये सब लीन जात, शादी निरात ही है अब। तमामी में आवत तो भला ठीको है। पतवा सतवा के देबे तो खुश होइ जइहें, तोका जान ले एकदम गोड़ हाथ दबइहें तो है। रोजे आवत है तो भाई। चला ठीक तो है, ले आ रहा है, दे, बाद में दे। अरे लइ ले दादी एक ही, जान ले, और कुछ दिखाई दी, बतावा तो। इहे बेसाए दे ना एक ठी। नहीं, नहीं, 2-3 साल उधारे देत हो तो। अरे यार वर्मा, इतना यार, इतना ना हो पाए ये यार, मुर्गी नहीं बेचत है तू यार, 4 साल के उधारे मांगत है। कुछ तो उधारे दे दे। एक बियाजो लागत है यार, तू बताओ ता जाना छेड़ी बोकड़ी आता है। कम से कम 3 साल के दिया तब तो ठीक है। इतना भाई ना हो पाए यार, वहाँ बोकड़ी गोरू ना वहीं। ले, देखा, देखा, झुमको देखा, एकदम गजब के है, जान ले। अरे, ढेर के जिन देखावा भाई, नहीं तो सब हमका पगलवा दी। ले ले तो बा। ढेर के देखावा, सब पसंद है करिए। बहुत आइटम दादी लाए, देखत या, देखत या, देखा, एकदम मस्त, मस्त, मस्त है। बताओ। ठीक तो बा। ये सही होती है, ले ले। ठीक तो बा, यही के बेचाई दे। का 15 रुपया के देइहे भाई, बेचाई दे? कहाँ पाई पैसा इतना? 3000 भाई, 10,000 मंगिए का है? नीक है। तू यार, खोपहा एक मुँह बनाए के ना, तू कबो, का करी, पैसा तू कबो बिसाए ना पाए होबे अपने लाइफ में, जान ले। तो का मैं समझ गए वर्मा यार। भाई, अब तोहरे से यार कंजूस मनई नहीं देखे, तोहरे गाँव में यार, अरे वाह, उनके जौन वो कहती, का कहा थे, उनके पलटू के पतवा उधार, उधार को देता हूँ। अरे पलटू के पतवा का हम बेच के आवत है। साल, 5 साल उधारे लाए तो भला कुछ कामो। अरे तो 2-3 महीने के उधारे हो सके यार, तू यार वह 20 साल के उधारे मंगबे तो कैसे होए? अब भाई पैसा वही हिसाब से समझ के दे। पलटू के पतवा के बेची नहीं, 12,000 के लिही हूँ, जाए पूछ के आया। भाई उनका बात छोड़ा भाई, अब हमार बात अलग रहे भाई। नत्थू सोनार ऐसने नहीं है, नत्थू सोनार के सामान अच्छा बिचात है, तू ही न लेबे तो कौनो बात नहीं है वर्मा। अब का करी भाई, अब हमारे हाथ से नहीं तो उधार देबो न करबे कि 3-4 साल के उधारे। तब मारा यार, ई तो बाबू तोरे किहाँ आवत जात रहे ने, सामान वामान दे, हम चला आए, नहीं तो जान ले तोरे किहाँ हम अउबे न करीत यार। भाई, अब जोर हस्ती है भाई, हस्ती बात कर। चला ठीक है, चलते यार, जय राम जी। जय राम जी। भाई, का करी? अरे, कुर्मियन एक नंबर के रहे रद्दी हियाँ के, और पैसो ढेर ले, संझा होइ गे। लाओ बेटौना का फोन लगाइ दी, गड़िया लइके चला आवे दोनों जने, नाहीं कौनो लूट लेइहैं सारेन हमका, बर्बाद कइ दिहे लाख 1.5 लाख रुपया। हाँ भैया, अरे बेटवा, उहे गड़िया लेके चला आवत्या, दुनो चला चली, बिकाइ गया है मलवा। हाँ, आवा हुई। हाँ, वो नहीं, उनके रंधन के घर के लगा मिलत है, तो कहूँ खड़ा रहा, ठीक है? हाँ, हाँ, जल्दी आओ भैया। हमार बेटौना वा देखाता है, आइ गया है। कब आया बेटा? अरे, हम कब से आई, तू कहाँ रहा इतना देर? अब जानता है बेटवा, दिन भर निकरा है खड़ी दुपहरिया में, जान ला, पैदल चला आवत ही। अब आए इतनी दूरी, थकाई लाग जात है ना। कैसे बिचान उचान? अरे, मारे ही जान ला, एक जगह बेचे, 10,000 काम होइ गया है। अब और सारे सुतुअन के पैसो नहीं है, लागत है, बिना सारे खरीदबे नहीं गए। एक ही बुढ़वा सार दिमाग खराब कर दी भैया। और जानता है, ला पकड़ा सामान, और नहीं जानता, डिग्गी में डाल दे भैया, नहीं तो चोर चमार जान ले बहुत घूमत है, नहीं तो हम कहे गड़िया आई जाए सही बात, नहीं तो हमका तो कौनो मरी है, थोबड़वा हमार तोड़ देंगे और लूट लेंगे सारे। हाँ? हाँ। बस। फटाक से निकल चली दोनों जने। बोलो भैया, भैया। चली बेटवा। चला, चला।